हम सब प्रतापगढ़ से निकल लीन है काशी विश्वनाथ दर्शन करे और जनसंख्या बहुत तगड़ी है। यही 48 जने, यही पूरी बोगी फुल है। आप बाहर का नज़ारा देखा, एकदम चकाचक का है, हरियाली टकाटक का है एकदम। पृथ्वीगंज क्रॉस करत है, मान के चला हुआ 11, 11:30 बजे के लमसम पहुँचब। और पहुँचे के बाद हींच के पहले 10-10 ठी पूड़ी, तीन-तीन ठी अचार, हींच के भोजन लेब, फिर बिसलेरी के पानी। सब देखत रहा अपन यात्रीगण सब साथे यहाँ। और मान के चला कि 11:30 बजे पहुँचे के बाद, भोजन के बाद फिर आराम, 1-2 घंटा आराम होए। आराम होए के बाद फिर स्नान ध्यान, 12 बजे निकल जाब हम सब स्नान ध्यान करे। स्नान ध्यान करने के बाद फिर पंक्ति में लग जाब सब केहू, और 2 से 3 घंटा कम से कम लगे के चाही दर्शन करे भोलेनाथ के। एकदम हर हर महादेव, एकदम पावरफुल तरीके से दर्शन होए। दर्शन होए के बाद फिर घूमा टहरा जे, माहौल देखा जे, पूरा अपन श्रृंगार, अपन सेंधुर टिकुली अले लेके लाइसेंस बन गया, सेंधुर टिकुली लेइहैं अपन, जेके ना बना बा प्रसाद लेइहैं। और पूरा देखत जा आप नजारा, एकदम बढ़िया मौसम है, सुहाना मौसम, हरियाली देखा है, बढ़िया देखा। स्पीड एकदम पकड़े है, 15 की स्पीड में चल दिया है, पूरा एसी में बैठा है हम सब। लीलगाह, लकड़बग्घा, बछवा, बछिया, सब बाहर देखा, चिलबिल, सहतूत, जितना पेड़ है सब आप देखें। और हमरे सब के माध्यम से आप सब जान ले, आपो सब दर्शन करे चलता है भोलेनाथ। और धान की सीजन चलता है, चारों तरफ हरियाली बा। और जहाँ देखा हुई हरियाली, मौसम एक नंबर के बा, जान ले कि बिना मन के हुई जाए दर्शन। 48 जने यही। आप हमरे सहयोगी से, सेकंड ऑफिसर से बात करें, देखें अपन कुछ दे का कैसे है, बतावे डिटेल में। हाँ भैया, बताए ना आप सबके चलता ही बनारस काशी विश्वनाथ बाबा धाम। तो आप सब देखत हैं जैसे कि हमरे साथे भैया एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात जने हैं भैया। एक जने गाड़ी छूट गया है, बाहर बस पकड़ के इलाहाबाद आवत हैं, इलाहाबाद से बनारस। हमरे भाई नहन भाई छोटवार छूट गया हाँ वो। ओकरे बाद आप सब देखत हैं, पहली बात भैया बल्लम चौके कॉमेडी जे जे भैया ना सब्सक्राइब करे हुआ, शेयर करे हुआ, चैनल सब्सक्राइब करा, शेयर करा भैया। और हमरे साथे देखें बल्लम का आप सब जरूर देखे होइहैं, बल्लम के भाई, बड़ा भाई लक्ष्मीकांत यादव भाई।